हो, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा। कल्लू यार, गर्मी से तो राहत मिल गए, लेकिन तोरे बड़की अम्मा से नाहीं। वह पहिले कम खतरनाक रही, अब और खतरनाक होइ गई। का हुआ बड़के बप्पा, काहे चौंक ले रहा है तुम्हारा? तै नाई जनते, हम मोबाइलिया मा नंबर सेव किहे रहन। एक नंबर सेव रहा पावर हाउस, एक सेव रहा भूरे कबाड़ी, एक सेव रहा राजू प्लम्बर, एक सेव रहा बिगाड़ू हलवाई, एक सेव किहे रहन बैटरी लो। अरे जब फोनवा आवे ना तो अपने पकड़ाई दिए, कहे झिनकू के बप्पा लियो, मोबाइल चार्जिंग पर लगौते नाई हो, बैटरी लो होइ गए। अच्छा, जुगाड़ बहुत बढ़िया रहा। हाँ, लेकिन एक बात जान लियो, जुगाड़ होते है फेल होए खरती। कान कैसे जान गई? हे कलुआ। का हुआ मम्मी? आओ खनवा खाए ले। आइत है, आइत है। काव बना है? कोहड़ा के सब्जी और भात। हम कोहड़ा वोहड़ा ना खाबै, तू जानत हो हम्मे कोहड़ा नाई पसंद है। दहिजरू क पुतऊ नहीं के, जहिया कमाए लगबो ना, तहिया कोहड़ाओ पनीर लागे लागी। अबहीं दूसरे कमाई पावत हो, अत जोत लियो जितना जोत पाओ। हाँ, हाँ, देखित है राजा बनाई के राखे हयू। 10 रुपया मांग लियो तो सात पुस्त उल्टत हियो। हम्मे तो कबो कबो लागत है ना, तू हमार सग महतारी नाई, सौतेली महतारी हुओ। हमहू का कबो कबो लागत है कि तै हमार लड़िका नाई हुआस, अस्पतालवा मा बदल गए है। मने कहाँ हम गोरहर गोरहर, और तै केतना करिया करिया। कहि दे, उ तो 2.5-2.5 किलो मेकअप का कमाल है। उ तो 2.5-2.5 किलो मेकअप का कमाल हुए। तुहू कइ लियो 2.5-2.5 किलो मेकअप, तुहू होइ जाओ गोरहर दहिजरू क पुतऊ। तू काहे नाई होइ जाते हो? देख लिहो, इहे चाहत रहो, होइ गवा ना बेइज्जती। काउ रे, तोरे ढेर चर्बी बाढ़ि गए है। हाँ तब का, बहुत नीक नीक चीज खवावते हो। गाँव में और लड़के हैं, लेकिन तोहरे अस नाई। मारे हो जीव कचुआई दिहे हो। हाँ तब का, बहुत दियत रह्यू चिथरुआ के मिसाल। चिथरुआ यस, चिथरुआ यस, तो चिथरुआ यस कबो न बन पइबो, तो चिथरुआ यस कबो न कइ पइबो। अब काहे नाई कहतू कि चिथरुआ यस बनो? भाग गए ना लइके लड़की, कटाई दिहिस ना गाँव भर में नाक। इहे कुल हम नाई करन, तो हम ओकरे यस नाई हयन। अरे हम नाई जानत रहन कि वही दहिजरू क पूत ऐसे हैं। देखे मा बौरहिया लागे, आवे पाँचों पीर, उहे वाली हाल है उनके। मने देखे मा लागे कि एका दीन दुनिया से कउनो मतलबे नाई है, ई कुछ जनते नाई है। सही कहे दखिनहिया। यह देखो, आई गए धरती के बोझ। काव काव कहे कलुआ? कुछो नाई, प्रणाम किहन है सुखे काका। ऐसे जोरे से बोल तो आशीर्वादो पाओ। तोहरे अस मनइन के आशीर्वाद जेका मिली जे उछिंदे होइ जाई। का भय हो दखिनाही? मने देखत हो सुखे भैया, बाप इनके इतना मेहनत से कमात है, ये नाई सोचते कि तनी भर पढ़ लिख लियई। जे पढ़े लिखे है ते यही कवन उजागिर किहे है। जेऊ भैंसिया चरावत है, हमहू भैंसिया चराइत है। बाती मा इनसे नाई जीत पइबू, बाती मा ये बुढ़वा दादा हैं। तू जाओ वही धसो, हम जाइत है आपन काम करे। हिया दिमाग डिस्टर्ब है, वैसे ये और आई के डिस्टर्ब कइ दिया थी। का भे, कुछ मामला है का बे? काहे इतना भुकभुकी चढ़ा है तोरे? नाई जानो बड़के बप्पा, फुलगेना, फुलगेना ऐसाइत टुनटुनवा के साथे घूमा थी। अच्छा, तो यह दिक्कत है। तब पूछे नाई कि काव करत हिउ तू? पूछेन रहा ए बड़के बप्पा। तब काव कहिस? तब कहा थी कि इतना महंगाई मा एक्के जने पा बोझ नाई बना चाहित है हम। हाय रे जमाना, कितना आगे चला गवा। मने तै अपना चुनौटी वाला मोबाइल चलाए, लेकिन वन्हे स्क्रीन टच वाला दिहे रहे। अरे ना पूछो बड़के बप्पा, वनके पीछे तो हम बर्बाद होइ गएन है, नाई आज करोड़ों के मालिक होइत। उनके चक्कर में हमार ई हाल है ना कि जहर खाए के रुपया नाई है, तो हमसे लइ ले। काव, जहर खाए खारती? अरे नाही, हमरे कहे के मतलब रुपया पैसा ना हुए तो 10, 20, 50 हमसे लइ लियो। पैसा नाई, हमें प्यार के जरूरत रहा ए बड़के बप्पा। लेकिन भगवान, भगवान हमार किस्मतिया लिखत मा भुलाई गए वका। हम्मे तो लागत है न कल्लू कि पिछले जनम में जरूर तुहसे कउनो पाप भवा रहा। अब जान बूझ के तो नाई किहन ए बड़के बप्पा, भूल चूक में चाहे भय हुए। वैसे कल्लू तै चिंता ना कर, हमरे पास एक आइडिया है। तो देर ना करो यार, बताओ जल्दी। एक काम करना, फुलगेना का छोड़, ओकरे मम्मी का पटाओ। अरे बड़के बप्पा, भांग वांग खाए हो का? कहाँ हम और कहाँ वह, उनके मम्मी से के बियाह करी? अरे बात समझ, वनसे बियाह करे के नाई कहित है। अरे जब वह राजी खुशी होइ जइहैं तो फुलगेनवो होइ जाई। ऊ तो और बड़ी डाइन ही, उहै तो कुल खेला बिगाड़ दिहिस है। कहत ही तू एतना करिया करिया हो तो तोहरे लड़केउ करिया करिया होइहैं। बड़ी विडम्बना है ए भइया। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और वीडियो अगर अच्छा लाग होए ना तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए।